जाओ हमार किस्मत, जाओ हमार मालिक, हमार किस्मते बेकार है और का करी। हम तो कहित है कि अब का बताई, दीन दुनिया देर है, और नाहीं तो हम कहूँ चला जाए छोड़ के ई कलिकाल। जेकरे ओर जाओ गाँव मइहाँ निकसो, ते कहत है, कई लड़कियाँ हैं, कई लड़कियाँ हैं। अब अबहीं तक का बताई, कई लड़कियाँ हैं। आओ। अब केका बताई, केका का समझाई? हाल है भैया? ठीक है बाबू, ठीक है। जय राम भैया। जय राम। जय राम मालिक। जय राम। और का हाल है चाचा? ठीक है बाबू, और का? कहाँ जात रहे हो? अरे कहाँ जा रहे हैं बाबू, गए ना गउँवा में वही ओरिया घूमे। अब भैया जौनी ओर निकसो, तौनी ओर सबे हाल चाल पूछे लागत है। अच्छा, अच्छा, वो तो है ही है भैया, हाँ। पूछबे करी हाल चाल। लड़के उड़के के बारे में? अरे अब का बताई भैया, कहत हैं कि परदेसवा रहन, जानते हो, परदेस रहित है। अरे वो तो हमरे लोग से बेहतर के जानत है कि तू परदेस रहा। तब अब आयन, तब वह कहे लगे मिले सभे गउँवा के, तब कहिन कि बाबू मने मेहररुआ का हाल है? हम कहे ठीक है भैया। कहिन लड़कवन के का हाल है? तो भैया अब जैसे हम सुखाए गए। ई का है भैया? अरे अब लड़कवे का हो, अबहीं लड़कवे कोई है ही नहीं बाबू। लड़कवे ना है? कई साल का भैया बियाह भए? अरे भैया, अबहीं एक्को लड़के नहीं है, बियाहवा भए तो हमारा 8 साल होइ गवा। गौनवा कब लाए रहा? गौनवा साल भीतरे आइ गा रहा भैया। अच्छा। हाँ। तो अभी एक्को लड़के ना है? एक्को नहीं है। अब का बताई भैया, भगवान के मर्जी जवन तो नहीं है, तब का करी? चलो ठीक है, कोशिश किया रहा। भगवान के मर्जी है कि कोशिश तो भैया हम अपने तरफ से पूरा करित है, बहुत कोशिश करेन, लेकिन भाई एक्को लड़के नहीं भए भैया, तो भगवान के मर्जी के बिना आगे कोई चलत है? चलो तो बढ़िया। बाबू, चली? नहीं, नहीं। चलो घरा तब पानी वानी पी लियो। अब घरा ना ले चलो। मलकिनो हमरे भैया, एक्को लड़के ना है, मलकिनो ऐसे लुकाए लुकाए रोवत ही। का करे बेचारू? भाई अब एक लड़के बिटिया कोई होइ जाए तो हम चला जाइते कामे, कोनो के सहारा होइ जाए। अब हम कामे चला जाते, बेचारी अकेले बउरहिया हमार घर में बैठी रहती है, ना एक्को लड़के ना एक्को बिटिया भैया। और बिना लड़कन बालन का घर बेकार। वो तो है ही है भैया। गलत कहते बाबू? हाँ, तो सही। बिना लड़कन बालन का घर बेकार। चलो घर, एकदम। घर हाँ, चलो। भाई जाते नहीं उनसे मिले। कैसे? नितेश से। हाँ, तो हाँ, तो वो हम देखे रास्ता में तू आवत रहे हो। चलो घर पानी वानी पी लियो, तब चलो, चलो। चलो, चलो, पनिया पी लियो। अब तब कहते भैया, अब भगवान के मर्जी का आगे केका चलत है भैया, भगवान के मर्जी का आगे। मेहरारू हमार बिल्कुल कलकान के घरा पहुँच गयो है, घरा हुए हमार। बैठो, पानी वानी मंगाई और पी पाई लियो सभे पानी वानी आए भैया। अच्छा, अच्छा, हाँ। ठीक है, पानी वानी मंगाई, सभे पी लियो। हाँ, ए छोटकी रे, छोटकी आवत ही बेचारी, का करे भैया, बहुत परे। ये क्या हो भैया? अरे का बताई, हमार मेहररुआ हो भैया। चुप रहा, चुप रहा, चुप रहा बहिनी, चुप रहा, चुप रहा। छोड़ दे, तोर भैया ना हो रे। चुप रहा, चुप रहा। छोड़, तोर भैया ना होए, हमार हित व्यवहारी हो, खड़ी हो। ये तोर भैया ना होए। अरे नहीं हो तो अपने भैया को देखे ना, ऐसे तो हम जानी हमारे भैया हुए। चेहरवा मिले जुले। चलो ठीक है भैया, तो होबे करी, मान लियो। बताइत है बाबू, एकरे बेचारी के रे जब से लड़के वाले नाई भए, 8-9 साल होइ गवा, हाँ। तब से बताइत है ऐसे ही जियका मना होत है, जेका ऐसे गोड़वा पकड़ के और रोवे लागत ही, कहती क्या जानी केकरे वजह से नहीं भगवान दे दिए लड़का बिटिया। भैया, वो तो सही है। अरे ये हमार दोस्त हुए, तोरे भैया घर मिलत जुलत है चेहरवा, हाँ। लेकिन दोस्त हुए, संदीप नाव है इनका। इनका है? हाँ, और इनके बबलू नाव है, इनका मोहित नाव है। अच्छा। ये सब हमरे दोस्त हुए, जात रहे तो पूछे लगे कि भैया कब आयो परदेसवा से, का हाल चाल है? हाँ। तो हम कहें चलो घर मिल आओ भैया। के जौन वो हमारी बड़कनी, हाँ। हमरे बड़के भैया के मेहरुआ। अच्छा, अच्छा। अतना हमरे का बेचारी बउरहिया के यहाँ अतना बोली ताना लड़का खती मारत हिये। अभी भैया ऐसे रोवे लागत हिये, का करबो? देखा तो। बहुत ताना मारत, बहुत ताना। बहुत दुबराए गे बेचारी। तू घबरा। बैठो। बैठो भैया, बैठो। घबराओ ना, तार बताई तो तुमसे। ए, हाँ, चलो। बोलो। तू करो ना, हाँ। कौनो बात नहीं, तुहका अगर बड़का मारत ही ताना, बहुत तो कुछ मारत ही, उनका भगवान सुने हैं, उनका भगवान सुने हैं भाई, तब काहे ना ताना मरिहैं? अरे, अब जेकरे लड़के बाल, हाँ, वो तो ओकरे लड़के होइया हैं। उनके होइया लड़के, हाँ। उन्होंने भी अभी। अबहीं नाई भी है, लेकिन अब उनके होइया हैं, तो वो हमार उड़ी घूमत हैं। कोई अरे, उनके घर कोई हइयो नाई, बगलिया वाले से ही है, उ करत ही। अरे, चलो, दुनिया होए, का करे, अपने घर का इज्जत। चलो, बहिनी, भैया, हम कहते, देखो, ई जंघिया उघारब तो अपने है, ई उघारब तो अपने हाथे अपन इज्जत होत है। का करे, कहे जाई, उनके लबलबही आदत है, मना हो बगलिया वाले खिया जाए, मना हो जेकरे हिया जाए। हमारी बउरहिया, लेकिन अब इतने कमी अभी भगवान एको लड़के वाले का ना अरे चलो ठीक है, कहो वह दे नहीं, उनका सुनिया है भाई, उनका, हाँ, चमकत है, जाओ, जाओ तो जाओ, जाओ उनके लगे जाओ, बताई, जाओ उनका भेज दियो, बड़का का यहाँ, बड़का के भेजो। जाओ हो बड़का। बड़के? हाँ। ये नहीं हुआ भैया बड़का। अच्छा, बड़का हो। नहीं हुआ। तू काहे का आखिर हमारे जियरा कलकान के हई हो? हाँ? तब जे जस करी वैसे पाई। जे जस करी ते वही पाई। हाँ। अरे तो भगवान तोहार सुन लिहिन, तो मने ओकरे बेचारी हमरे मेहरुआ में नाई लड़के वाले हैं। हे बउरहिया हियाँ आओ। मने तू ओके कलकान, ओके हौसला बढ़ावे के चाही। हाँ? झगड़ा ना करो, ओके हौसला बढ़ावे के चाही। वहू के भगवान कहियो ना कहियो लड़के बिटिया देहे हैं। अब तोहार सुने हैं, तब तो ओका बोली ताना सुने हैं, मारत हियो। हाँ?